काई लाग गया, लावा कुछ देरी सोता है ली। का जनी कहाँ मर गए अपना, कहे रहे कि 9:30 बजे ताईं आ जाबे, 10 बजे वाली हैं। अब नहीं भाई, पियास लागी है यार। अरे आई गवा। Oh no! आई गवा, ये तो देखाई न पाइन। जयराम भैया। जयराम। ओह, बम बहादुर। हाँ भैया। कै बजे आया? भैया, हम तो आइ गए, 8:30 बजे आए हैं। 8:30 बजे आया, हाँ? हाँ। यार, तू रोज 8:30 बजे आवत हुआ फिर, हाँ? नाही भैया, देर होइ गया, दरअसल पानी बरसे लाग ना, तो रोटी बने में दिक्कत होइ गए, मड़हवा में चुअत है। अच्छा। तो थोड़ा ही बरे देर होइ गए रोटिया बने में। और ये तो साफ करा। अब का करी, बहुत गर्मी है, जान लिया कि बर्दाश्त नहीं ना, इतना न तो पानी बरसत है, न कुछ, घामो खूब होत है। तब हम देखिए ना, अबे ताईं तू बैठा रहा, हमका जैसे देखे वैसे तुरंत उठ के फरुआ पकड़ ले, हाँ? नाही भैया, बैठा कहाँ रहे? बैठा नहीं रहा? नाही, बैठा नहीं रहे। हम आंधा रहे ना, वो देखात है। हाँ। हाँ। अरे तो भैया का करी, जानते हैं घर में बहुत रहन, थोड़ सुस्ताए लागे। चला ठीक है। अब तोहे आजकल शिकायत बहुत आवती है। कौन शिकायत भैया? अब हुआँ स्कूल में काहे नहीं गए रहा हो? मास्टर बतावत रहे, कहे अउबे नहीं करते हैं, साफे करे। मास्टर कहत रहे? और का? गा तो रही ना, रोज जाई थे, हुआँ पता लागे ताला बंद रहा थे, बाउंड्री बंद रहा थे, का करी, बाउंड्री कूद के जाई हम। तो कै बजे आत है तू? हम 7:30 बजे हुआँ पहुँच जाई थे स्कूल में। यार, तो 8 बजे स्कूल खुला, तू 7:30 बजे हुआँ पहुँच जात है। तो तुहिन तो कहा कि स्कूल खुले के पहले साफ कर दिया करा। ठीक है, देख लिया करा, चला जा करा। अरे, अब अकेले कहाँ कहाँ देख ली, एक मनई रखे है, एक आध मनई और रखा तो फिर काम बने। 20 ठी काम बताइ देत है एक दिन में। अच्छा, एक मनई और रखी। और का? मतलब 10,000 हम तुका दी है, 10,000 वहू दी, तब 40,000 मिलत है, 20,000 दे दी। तो तोहिन नहीं, हमारो मेहरारू लड़का चला दिहाड़ी करें। तो ठीक है, फिर हमका अकेले रखे है, फिर हमारे भाई जितना हमसे हो सके उतना खटत, का करबे, मरद थोड़ो गर्मी है। एका साफ करके जल्दी। हाँ। और सुना, हाँ? दुर्गा पूजा, नवरात्रि आवे वाला है, दुर्गा पूजा जगह जगह सजे। हाँ। ये गांव में जहाँ जहाँ मूर्ति लागत ही, अच्छा। गांव वाले से पूछ रहा, हाँ। साफ सफाई बढ़िया जा कर दे होगे। चला ठीक है, चला जा, चला जा, अब ये नलिया तनिक साफ कर लिया और फिर जाए। साफ कर लिया। हाँ। और हम थोड़ा आवत है प्रधान से मिलके थोड़ा मोहर दस्तखत कराओ का हम आवत है, हाँ? चला ठीक है, जा, जा। कर लिया, कर लिया। हाँ, हाँ, हम करत है, जा। जा। चला गया सार कि नहीं? गए। अब तो प्रधान किहाँ गवे हैं। कुछ देरी गप सड़ाका होए उनके प्रधान के, तब ताई हम कार थोरो करब। जो हमका वो काम चोर है समझे हैं, तो हम उन्हों से बड़ा काम चोर है। हम काम ना करबे, 10,000 तो हमका देता है, 30,000 तो अपना धइ लेता है। कमो तो हम ही करते ही, सफैया तो हम करते ही पूरे गाँव के। का भैया बम बहादुर? जयराम भैया। भैया जयराम। हाँ भैया। सफाई कर्मचारी वाली नौकरी तू पाई गया का यार? नाही भैया, सफाई कर्मी वाला नौकरी नहीं पाए ही। हाँ। बस ऐसे हम सफाई करते ही। अरे यार, देखत तो ही यार, एक महीने से नाली साफ करत है यार। दरअसल जौन अपने यहाँ सफाई कर्मी है ना सरकारी। अच्छा, अच्छा। हाँ, तो वे कमवा करते नहीं, हाँ। और के बड़मनई घरे के हैं वे। अच्छा। हाँ, तो बड़मनई है वहाँ है, तो वे कमवा करते नहीं, हमका 10,000 रुपया महीना भैया दिए थे वे। अच्छा, 10,000 तुमका दिए थे? 10,000 अपने तनखैया से हमका दिए थे, तो पूरा जौन है मौजवा कमवा करी थे हम जौन है। नहीं, नहीं, ठीक है, अब ऐसा है, जानते हैं, कतो काम धंधा चलते नहीं ना, हम कहीं 10,000 मिलती है, मान लिया गाँव में रहे का है। नहीं, नहीं, सही है, तो कम से कम 10,000 मिले करे तो हमका दिहाड़ी नहीं है, तो अपन ये सब करते ही भैया। नहीं, नहीं, बढ़िया है भैया। हाँ, और भले है? ये एकदम बढ़िया है भैया। चला ठीक है फिर भैया, हम हो तनी के साफ कैली नहीं। नहीं, साफ कैलिया यार, हम देखी, हम कहीं देखी भैया, पाई गई नौकरिया यार। नाही, नौकरी नहीं मिली है भैया, उतना पढ़ा लिखा कहाँ है भाई जो नौकरी मिल जाए। चला ठीक है, जाते ही फिर भैया। हाँ, हाँ भैया, जा। भैया जय राम। जय राम भाई। ओ हो हो, मजा मारे गाजी मियाँ, धक्का सहे मुजावे, तनख्वाह केहू दूसर लिये और कार केहू दूसर करे हो। हमें लागत है सेक्रेटरी साहेब से शिकायत हमका करे के पड़े और कि कह दी कि साहेब मोटरसाइकिल है भुर्र भुर्र, यहाँ की आवत है, यहाँ की जात है, वहाँ की जात है, अब काम केहू दूसर करता है। कह दिया फोन। हेलो, सेक्रेटरी साहेब, अरे सफाई कर्म तोहरे, सफाई कर्मचारी जौन बाटे, वह तनख्वाह लियत बैठ के, और दूसरे केहू का जौन है कामे पर लगाए हैं, और वो काम सही से नहीं होत है हमरे गाँव मा। हाँ साहेब, तनी जल्दी चला आवते, देख लेते अबे वहाँ मौके पर। नहीं साहेब, सफाई कर्मचारी का जनी कहाँ गा हैं। हाँ, ठीक है साहेब, आवा फिर, हम मिलब साहेब। ठीक है साहेब, ठीक है, ठीक है। साहेब नमस्ते। अरे नमस्ते का करी, ओढ़ी के बिछाई। का हो साहेब? ऐ किया हो? साहेब, हमार थोड़ा तबीयत खराब है, इनका कामे पर रखे हैं, नहीं करता है अबे। कब से रखे है? अबे ये 4-5 दिन हुआ साहेब। 4-5 दिन होइगा? बेवकूफ समझत हा हमका? तोरे गाँव से शिकायत पहुँची है, ठीक है? आज 2 महीने से इनका रखे है, और तू बताओ तो ये मामूली बात समझत है, मजाक समझ ले यार सबका। साहेब, तबीयत खराब है साहेब। तबीयत खराब है ना? का नाम है हो? साहेब, बम बहादुर। तो जा घरे में बैठा, ठीक है? का बा साहेब? और जब तोहार तबीयत खराब है, आज 2 महीना तबीयत खराब है, तो घरे में बैठा। साहेब, हम प्रधान से बात करे हैं साहेब। कौन प्रधान? हैं? प्रधान कहे हैं इनका, कहे कि कमवा पे इनका रख लिया, जब तबीयत सही होइ जाए तो फिर अपन। आज 2 महीना होइ गया, तोहार तबीयत नहीं सही भे का हो? साहेब, रहा दिए ना। का रहा दी? जा, जा भनु लिया हो बम बहादुर। का हो साहेब? तू पक्का होइ गया, परमानेंट होइ गया आज से। अरे साहेब, अरे साहेब। अरे यार, कहाँ रहा साहेब? अबे ताई कौने जिला में रहा? अरे यार, दूर हुआ, समझा था। साहेब, कौने जिला में रहा अबे ताई? हैं? अरे जा साहेब, तू अब। नौकरी पाई गए साहेब। हाँ, आज तो तोहार नौकरी है, ठीक है, इनके नौकरी तुका मिल गया है। और इनके नाही करब्या, हाँ, तो तोहरो ये हाल साहेब, हम रोज ड्यूटी पे हुए, हम मनई ना रखब। हाँ। हम खुद काम कर, देखा था कितना मेहनती है साहेब, 1 महीना से लगातार काम करता है। ए साहेब, हमका 10 साहेब, हम कहा था ही, तोहार नौकरी हम खा जा, पक्का, अब हम चलते प्रधान से। तोहरे जौन करे क हुए, जाके कई लिया, ठीक है, तोहार नौकरी हम खाई गई, ठीक है। एक दाईं हमसे पूछ तो लिए, साहेब, सही नहीं करत साहेब, पहले। एक बात सुन लिया। बताओ। ये मौजे में दुई मनई काम है साहेब, अकेल हमसे कराओ, 10,000 रुपया हमका देत हैं। अब कही थे एक मनई ये रख लिया, लेकिन नाही, हमरन जान लिया कि जीव हमार निकाल लेत है काम कराओ कराओ साहेब। अब बहुत अच्छा काम कर रहा साहेब, जो हमका तू नौकरी दिवा दा। ठीक। साहेब। बेवकूफ समझत है सबका, गरीब मनई रहे। बम बहादुर, नौकरी तू ना पाऊ, नौकरी दोबारा यार हमारे साहेब, मगर दोबारा तू सेक्रेटरी, दफा हो जा ना दे, सेक्रेटरी साहेब लिख के दे रहे हैं, जा, जौन करे कोई कह ला। जा। लावा फरुआ, हम चलता ही घरे अब। बम बहादुर, हैं? टाइम से। अरे साहेब, ठीक है? हम 6 बजे आ जाब नौकरी। हाँ। जा। तू टेंशन ना ले। तू हमारी नौकरी खाबे, जा खाई लिया। हाँ, ठीक है साहेब, जाता है भाई, प्रधान से बात करबे। अरे तू निकरबे के थाने भेजी तू का? जाता है घरे का खरहरा। अबे ताइन हमरे खात रहा। ए, हमू लखा। अबे ताइन हमरे खात रहा। अब तू हमका झाड़ू से मारे तू आवा। का खवाउबे? एक ठी गुटखा खवाए के राजी नहीं रहा, तमाकू ताई पूछत नहीं रहा। आयो रे। बतावा, बतावा, बतावा। जा। नौकरिया ताइन खाई गया और का खाबा? जा, जा।